भौकाली भाई, ओ भौकाली भाई। क्या है हो? का बात है हो? हाँ? का बात है? का कराए के तू हिया हो? हाँ? पालागी बड़का भैया। अरे खुश रहो तू और मनोहर ना खुश रहो। तोरे खुश रहे, तोरे ना खुश रहे, हमार का बिगड़ जाई? पैलगी करे लायक तू राखब नहीं, एका जान लेव। अच्छा। बहुत गलत किहो तू हमरे साथे। हमरे दुकाने से तू सौदा लिए गयो, कुछ और उठा लायो, कुछ और। का कहा था? ये ठीक रहे किहो, बहुत गलत किहो तू। एक बात बताइ दी, जब होश में रहा करो तो भौकाली द्वारे आवा करो, नहीं तोहरे आस आदमी का हमका है अपने द्वारे जरूरत नहीं है। वो हमसे कहो, कहो, "चैतराम भाई, आधा किलो चीनी दे दियो, एक 5 रुपए वाली चाय पत्ती दे दियो, हाँ, और एक पैकेट बिस्कुट दे दियो।" ये तीन चीज तुका दिहन, नहीं दिहन? दिहन? और वही के बगले, वही के बगले भाई हो, दुइ पैकेट ब्रेड धरा रहा, गायब होइगा। ए, एक चीज किहो, हमसे तू नीक नीक बोलेव और नीक नीक बतकही किहो। जाओ कहूँ उटपुटांग बात किहो तू है, तारे अब कुल नशा उतार लेब हम। ठीक है, आधा किलो के निरमा क पैकेट धरी रही, गायब होइ गए। ये तीन सामान गायब होइगा भाई हो, तू झोरा लेके गयो रहा। हमका लागत है भाई, तू झोरा लेके गयो रहा, तो सामान लिहो, वही में हमरो सामान उठा के धइ लिहो और धइ के लेके चला आयो बड़का भाई तू। तोरे काहे पहले शर्म नहीं लाग दादा, हम ई काम करबे? देखे वाला मनई बताए नहीं हमसे और कहे नहीं, "चैतराम, कोई और नहीं लेगा है, कोई और नहीं लेगा है, भौकाली ले गए है।" ए भाई, कौनो में भर्ती लगाए के दुकान खोला, सोचा चार पैसा कमाबे, लेकिन लागत है तू कमाए न देबो पटीदार भाई। ए, बोले से पहले तू है, कहाँ बोलत है रे तू? हाँ? अब बता, कुल नशा उतार ले, कितना नीक नीक बात कही करे तू। दुकान बंद किया, आज सुबेरे से हम खाली यहाँ पता लगाई थे कि आखिर सामान गायब भा तो कैसे भा और लावा तो के लावा? का तू दिहवा अपन कुटवाए डरबे हो? हाँ? हमका लागत है, हाँ, एका जान लियो, जैसे धान कूटा जात है बखरी में, वैसे तुका कूट डारब अब्बे ही द्वारे। कयो जने तोहार नाव ले चुके भाई, कयो मनई बता चुके कि भौकालिन काम किहे नहीं। यह सब लगई हो दादा तू हमका, घर के लड़के हमरा ना है, नहीं तो ए अब्बे तुका हम बताइत। हाँ, ई कहा तू हमसे बतुआत हो, जाओ कहो हमरे है, एक्को भतीज हियाँ होते और सुन लिहे होते, और जौन बतकही तू किहे हो है ना, अब तक तुका लथार लथार यही द्वारे अब। हाँ, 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 तोहार कुल नशा उतार देते घर के लड़के हमरे। ई कहा सब खेते में है, ऐसा कोई खेत वगैरह में बाझा है, कोई सरसों में कोहा क्यारी बनावे में बाझा है। तू सामान लाया है हमार दुइ पैकेट ब्रेड, आधा किलो निरमा, ई इतना दे दो भैया, हमारा तो कोनो लड़ाई झगड़ा नहीं लाग है। का कइ लेबो रे तू? हाँ? का कइ लेबो? अगर हमरे टोला के तरफ आयो तो जो सामान लायो हो, ओका लेके आयो, कोई तो आयो, नहीं तो टोला में ना दिखाई पड़ो तू। काहे दिहवा गर्द करा डरबे हो तू? ये सब मेरे बात कहीं ना करो, चुप्पे चले जाओ। तोर जी हम दूभर कइ देबे हम, बाप पूत मिलके। अगर हमरे झिनकन जान गए कि तू हमरे दुकाने सामान उठा लायो हो, ए भाई, तोर कुल भौकाल खत्म कइ दे लड़का हमार। और झिनकन से बताएब हम, कह देबे, "ओ भैया, सावधान हो जाओ, ये गाँव में चोर बसा है।" अरे दादा, वो हमरे सामने पर तो जाए, वो जौन जौन मामला किया है, पूरा गाँव बताइब हम कि भौकाले हमरे दुकाने से सामान चोरा लाया है, बताइब हम। जा, कहाँ जाए गाँव में? गाँव कोई डराई था हम? गाँव बनाई हमका नहीं जानता हम कौन मेहरन दादा। 2 रुपया कोई दे ना दिहन हो तो कोई लिहन नहीं है। अब तू हमरे सामने बतावत है कि हमरे दुकानी निरमा उठाए लाए, ब्रेड उठाए लाए। अरे, तेरा मुँह मा किरवा पर है। हाँ, मुँह खोलो तू तो खुले रह जाए, बंद ना हुए। जाए थे कनौलाल भाई लगे और उनसे बताए, उनके आदमी चारों तरफ फैला है, वो पता लगाए के तब तुसे मिली है। आवे हमरे सामने कनौलाल, जाओ, कहा जाए कनौलाल से, जाओ। कनौलाल भाई से कहबे, का कइले है कनौलाल और का कइले है तू? हम एक एक पंचायत बटोरब, मामला बढ़ाइब हम, बढ़ाइ के तब जम लेब। देखी तो तू का कइ लेबो। जाओ, जाओ घर में बैठो। बेटवा के करे सब दुलार हो, निक बेटवा से बिटिया। बेटवा के करे सब दुलार हो, निक बेटवा से बिटिया। बेटवा के करे सब यतना दुलार हो, मरल पे पिंडा पानी दई के देहै तार हो। जियतै मा, अरे जियतै मा नोच लेहै बार हो, निक बेटवा से बिटिया। बेटवा के करे सब दुलार हो, निक बेटवा से बिटिया। बेटवा के करे सब। अरे चैतराम, का हो? ओ चैतराम, का बात है? बड़का भैया, पा लागी। जुग जुग जियो, और जब तक जियो वैसे पियो। हाँ, हमेशा फुलटास रहो। और बताओ। भौकाली भाई हमरे दुकाने से सामान चोरा लाया है, सुनबे किहे होइहो। हाँ, हाँ, हम सुनेन है। तो ई काम ठीक किहे कि गलत किहे? नाहीं, नाहीं, गलत किहे। जवन गलत भवा है, ओका गलत कहबे हो। तो एक बात बताओ, का होए के चाहिए वहाँ? काम तो मार खाए वाला किहिन, मार लंबा कइ दिए वाला काम किहिन। बताओ, तू का सामान लिए के रहा, आपन सामान लियो रहा, का करे के अगले बगले सामान धरा रहा, वहाँ उठाए लायो। का हम लाठी निकाल लेई और घेर लेई इनका, इनके गोड़ हाथ तूर डारी का? तोरा बस के नाहीं है लड़ाई झगड़ा, और लड़ाई झगड़ा किहे ना मिली। तब का करी बताओ? एक बात बताओ, तोरे झिनकन जानी नाहीं जानी? झिनकन हमरे अभी नाहीं जानी, नहीं हुआ। नाहीं जानी? उनका बताओ। हाँ, उनका बताओ तू, और देख लियो, जवन सामान लइ गया, ओकर चार गुना, कम से कम चार छह गुना। हाँ, वसूल लेइहैं तोरे पूत झिनकन, घबराओ ना तू। ई बात सही कहा तो, अगर झिनकन जान जइहैं, तो झिनकन वसूल लेइहैं उनसे। ए बात के तो हमका घमंड है। लड़का हमारा अगर चाही, तो भौकाली का, भौकाली के बाप, उनके बाप के बाप से निकाल लेई पैसा। तू घबराओ ना, झिनकन मिलिहैं। और झिनकन का है, झिनकन का हम अपने तरीका से बताई। तू बतइहो तो और ठीक से बतइहो, तो फिर बताइ दियो। एक बात बताई, जब सीधे उंगली घिउ निकरती तो टेढ़ करे के कौन जरूरत? तू अपने मुँह से एक बाजी जाए के भौकाली से बताइ दियो भाई। तोहार कहा सभे मानत है। भौकाली से हम जाई मामला करे, बहुत उल्टा आदमी है हो। हाँ, बवाल कइ लेहैं हमसे। अब्बे मिले रहा। ये कब तक घरे रहिहैं? घर से बहरे ना निकरिहैं। अगिया बगिया खेत पात कहूँ मिल गए भाई, तो ए भाई, जैसे कपड़ा डार के निरमा म धोआ जात है, वैसे इनका हम छाँटब। वैसे धोए न डारे तो हमार नाव चैतराम ना। जाब उनसे मिलब और पूछब कि भौकाली, सारा काम बंद कइ के भी करे लाग्यो, ऐसे कहा, ऐसे कहा। घबराओ ना तू, जाओ। जाइत है बड़का भाई। गिर ना जाओ दादा, आराम से जाओ। जाइत है। देखियो, देखियो।